रोज पी पी के रतिया में आवे, लगे होठवा से होठवा के चापे। और राजा जी दिन में ना बोले कि रतिया में चोली खोले, रतिया में। का हो ललऊ भैया? का बे कलउआ? अरे यार, मलवा बहुत टंच बा का? अरे, एक नंबर का है। यही सरपते में लेके आओ, कूद जाओ जाए। चल, आओ, चलिए। सारे जिन बतावा। जाए देखे, देखे न पावे। ऐसे आओ, चुप्पे से चला। चला, चला। राजा जी दिन में ना बोले। आराम से करो। पकड़ लीन जा, का ऐसे चाप। रतिया में चोली खोले। तेज तेज चले लाग यार, हमका सब देखे से। लगवा, लगवा, चली, जल्दी, जल्दी चल। ला, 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 ला। अरे, कलउआ। No, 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 no. नंबर कचाका माल लागत है। नहीं यार, सरपते मौका मिल जाए, कसम से एकदम आज मिजाज गरम हो गया। हाँ? तेज तेज चले लाग यार। ला, चल, अगवा, अगवा, चल, चल, पकड़ ले का? पकड़ ले। का हो करेजा? आयो रे माँ। कुंडी मत खड़काओ राजा। ओ भाई, ओए, ओए। कहो काका। भैया। यार, उन्हें बिना बताए कहाँ चला गए यार? हाँ, हमहू नहीं समझ पावत है कहाँ चला गए। बनान का अपने से? हमहू के लागत है चूतिया बनाए के गए। क्या ना, कस हो? कस हो, ले है? बिना बताए कहाँ भाग गया भाई आपका सबका? इनका का बताइए? हाँ, देखे कि माल चली गया, तेरे अकेले ओकरे पीछे चला गया, हमका सब बताया ना, दोस्ती में दरार डाल दिया तू। सब जा भैया, तू सब जान गए कितना बड़ा हुआ तू सब। यारस गए, वारस गए। ठीक बा, दोस्ती में दरार डावत बाटे, हाँ, एक ही लड़की का दिखाई के हमको सब पूछा। बैगन। इन्हन सारे रहन कम से कम खियौते पियावत रहन, हमका सबके एन्नो गए, लूट ले। मलवो गई। लूट ले गए।